आओ भइया बाबू, आओ, आओ, जल्दी जल्दी आओ, आओ, गर्मी के दुश्मन खीरा, आओ, आओ, आइ जाओ भइया, ताजा ताजा हरा हरा खीरा। अबहीं बढ़िया तूर तूर लउत है बाटी, आइ जाओ, जल्दी जल्दी आइ जाओ भइया, आइ जाओ, हरा हरा ताजा ताजा खीरा है, आओ खाइ लियो, आओ, सारा गर्मी खतम होइ जाई, गर्मी का दुश्मन, गर्मी का दुश्मन। बड़के बप्पा, ऐसे बोलाए तो तोहरे केहू गौंवा में से निकरते नाई बा। हमहू के हिस्सेदारी में राख ले तो हम बेचवाए चुवाए दिए तोहार। खाली 10 रुपया दिहो हमें और कुछ नहीं। अच्छा ठीक बा, पहिले बोलाओ गौंवा में से तब केहू के आवे खरीदे वरीदे। आओ भइया, आओ, मद्दा है, मद्दा है, खीरा आओ, लइ जाओ, 5 में 3, 5 में 3, आओ, आओ। ऐसन खीरा पइबो नाई कहूँ, बालम खीरा हो, आइ जाओ भइया, आइ जाओ, लइके जाओ। हरा हरा ताजा ताजा गर्मी का दुश्मन खीरा, ताजा ताजा खीरा, आओ भइया, 5 में 3, 5 में 3, 5 में 3। वाह रे कलुआ, तै तो एकदम एक्सपर्ट बाटे रे बेचे वचे में। अरे बड़के बप्पा, केहू जब कौनो धंधा करे आवाला ना तो पहिले कल्लू से आवाला, पूछाला कई हमार बाबू चलो बेचवाई दियो या कुछ करवाइयो, हमसे गुरु ज्ञान ले लियो, पूरा खीरा तोहार बिक जाई। केहू आए तो नाई रे कलुआ, तै तो कहत रहे पूरा गौंवा टूट परी अब्बे, आए तो नाई केहू? बड़के बप्पा, तू चिंता ना करो, खीरा तो तोहार आज एक्कौ नाई बची, कुल बिक जाई। अब्बे देखो, लाइन लागी, अब्बे देखो, देखा करो खाली। देखो, नाव सुनते पुरबहा पहिले आइ गई, देखो। हाय रे बाप, पुरबहा आ गई तो हम फ्री में दइ दे पुरबहा के। खीरवा कैसे दिहो हो बनवारी जी, कैसे दिहो खीरवा, कै रुपया किलो? पुरबहा काकी, 5 में 3 है, 5 में 3। अरे चुप रहो सारे, वका तो हम फ्री में दइ दिए भाई, 5 में 3 कौन जरूरी है कहे के? ऊ काहे वन्ने फ्री में दइ दिए वो बड़के बप्पा? वनही से मिले कत्ती तो खीरे के बहाना कइ के बेचे आयन है यार, तू बात समझतेउ नाई। तो अपने फुलगेनो गोहराई ली बड़के बप्पा। अरे तू आइ गयो, इतने बहुत काफी बाय। जानियो पुरबहा, तोहरे लिए कौन पैसा का मोल बाय, तोहरे लिए तो फ्री है, लइ जाओ तू। कितना दिन होइ गए तू आज आयो है खीरा लइके बेचे। हाँ, और नहीं तोहे टाइम मिलत रहा आवे के मिले के। कल्लू बेटा, जाओ तू फुलगेना का अपने खीरवा दे आओ, तो देख हम पुरबहा से बतुआई जाई। ठीक बा बड़के बप्पा, तू अपने लाइन में लगा रहो, हमहू अपन जदी देखी कहाँ है। का करी पुरबहा, एठू हमरे घरा भैंसी बा, भैंसी। उ हमार जियब हराम कइ देती बा, निकरे नाई देत कहूँ घरा से। यही के नाते तो हम खीरा बेचे के बहाना तुहसे मिले आयन है। का करी, हम बहुत परेशान होइ जाइत है। रहाई दे, रहाई दे, तू हमसे झूठ ना बोलो। हाँ, झूठ ना बोला करो हमसे। ठीक बा, तोहरे विश्वास नाई परत हो तो छोड़ दो हमरे हाल पे, हमें जाओ, तू अपने घरे जाओ। अरे हमार बनवारी जी, जब तू उदास लागल हो ना तो बहुत और क्यूट लागल हो हमें। अरे मोरी मैया रे दादा रे दादा, ई कवन सिनेमा चलत बाय? आहि रे मोरे दादा, ई गौंवा में सरेआम दादा, ई कवन पिक्चर चलत बाय? अरे ललका जिज्जी, ई पिक्चर नाई चलत बा, पूरा सिनेमा चलत बा। देखत हो, लाज शरम इनके दोनों जन के तनिको रही नाई गा है। हाँ, मारे है घोर घार के पी ली है बात है। देखत हो दखिना, हाँ, हाँ, देखत हो, दिन दहाड़े इनके लोग का रोमांस चलत बा। हाँ, दिन दहाड़े रोमांस चलत बा। ई बात तो बड़की जिज्जी के बतावही परी। हाँ, बड़की जिज्जी के तुरंत बतावे परी, इनके दोनों जन के तबे मजा निकरी। बड़े जने अब पुरबहा के बताओ, यतना इनके लोग के देरी नाई रहि गए दहिया में कि दिन दहाड़े गाँव में रोमांस करत हैं। सही कहत ही ये हमार ललका जिज्जी, मारिन बड़की जिज्जी के जिंदगी खराब होइ गई। जब से इनसे बियाह करी तब से वो तपते बाटी। हाँ, तब से परेशान है बाटी है। नहको बियाह में उनके जिंदगी बर्बाद होइ गई, इनके संगरी बियाह होइ के। बड़की जिज्जी के बतौही परी, नहीं तो का करिहे बड़की जिज्जी। हाँ, आई पुरबहिया भतार काटी जवन बा, इनके जिंदगी में जब से आई है तब से नरक कइ के धइ दिहे बा। जब देखो तब इन्हें लइके बोलाए चल देती। बड़की जिज्जी हमार घर ही बेचारो ऐसे रहि जाती ही, का करे, खाना बनावे, खियावे, खाली इनके लोग के खियावे बस। घर के नौकरानी बनाए के रख दिहे हैं। जैसे कहूँ जात है तुरंते भाग लियत बाटे। आ यही पुरबहिया भतार काटे से मिले जात है। बड़की जिज्जी तनिको इज्जत पानी नहीं करते दादा। बड़की जिज्जी के जिंदगी नाश होइ गए। चली बहिनी बोलाए लाई दादा, नहीं और जिंदगी बर्बाद होइ जाई। ये दुआ है मेरी रब से, तुझे आशिकों में सबसे मेरी आशिकी पसंद आए। मेरी आशिकी पसंद आए। ओ तेरी आशिकी पसंद आई। अरे हमने तुमको दिल ये दे दिया, ये भी न सोचा कौन हो तुम। ये फैसला जो दिल ने किया, ये फैसला जो दिल ने किया, ये फैसला जो दिल ने किया, फिर ये भी न सोचा कौन हो तुम। अरे हमने तुमको दिल ये दे दिया, ये भी न सोचा कौन हो तुम। ये फैसला जो दिल ने किया, ये फैसला जो दिल ने किया। तुमने मुझको दिल ये दे दिया, ये भी न सोचा कौन हो तुम। मैं हूँ पुरबहा, जान लो सजन, मैं हूँ पुरबहा, जान लो सजन। अरे मैंने तुमको दिल ये दे दिया, ये भी न सोचा कौन हो तुम। एक ठू पुरबहा चुम्मा दइ देव, बनवारी होइ जाई धन। एमे कौन पूछे वाली बात हुआ, हम तो तोहार पूरी होई, एक ठू ले चुम्मा चाहे चार ठू दियो, एमे कौन पूछे वाली बात हुआ, हम तो तोहरे होई बनवारी जी। देखत हियो बड़की जीजी, देखत हियो, देखत हियो सरेआम, देख लियो, देख लियो, देख लियो, अपने आँखी से देख लियो। देखियो, पुरबहिया भतार काटी बड़े जने के तोहरे रहते छकाई लिहिस, तोहरे रहते छकाई लिहिस। अरे हमार बड़की जीजी, अबहीं तो तू जिंदा बाटिउ तभी हाल करे हैं, जो ना होतिउ तू, त ये तोहरे पीठ पीछे कवन हाल करतैं, कवन हाल करतैं मोर बड़की जीजी। अरे बहिनी, हम नाई जानत रहन कि बनवरिया दहिजरा क पूत ई मेर निकरी। हाँ, दुनिया में बहिनी बहुत मर्द देखेन, बहुत मर्द देखेन दुनिया में, लेकिन अपने मर्द जैसन मर्द नाई देखेन। हाँ, आज देखाई दिहिस दहिजरा क पूत हम्मे, आँख दीदा हमार फोर दिहिस, आज रहते देखाई दिहिस हम्मे आपन। अरे बड़की जीजी, ऐसे तू उदास ना हो, ऐसे उदास ना हो, अपने जीते तू अपने मर्द कैसे कैसे दे देबू? सवालवा उठाओ हमार बड़की जीजी, उठाओ, उठाओ, ऐसे कैसे तू उदास रहबू हमार बड़की जीजी? अरे बहिनी, हम का उठाई, का उठाई, जब अपने सिक्का खोटा बाय तो हम दूसरे का कही और कौन सवाल उठाई? अरे बड़की जिज्जी, तू चिंता ना करो, हम तोहरे साथे बाटी, हम तोहरे साथे हई, हमहू हई बड़की जिज्जी, तू चिंता ना करो। अपने आँखी ऐसे मर्दे के अपने जाए ना दियो, नाई तोहरे यह बूढ़ पुरनिया में तोहसे फिर केउ बियाहो नाई करी, जान लियो। बड़े जन का जाए ना दियो अपने हाथे से मोर बड़की जिज्जी, जाए ना दियो, नाई यह बुढ़ौती में केउ न तुहे पूछी, जान लियो। हाँ बड़की जिज्जी, दखिनाहा सही कहत बाटी, तू टेंशन तनिको ना लियो, हमरे हई दोनों जनी संघरी तोहरे। दूसर केउ तुहे लइउ नाई जाई बड़की जिज्जी, तू खाए खाए इतना मोटाए गई हू, हाँ? बड़े जने अस बाय के तो तुहे थामे बाटे, नाई दूसर मर्द केउ थामी नाई पाई तुहे। ठीक कहत हू ललका दखिनाहा, ठीक कहत हू, मुकाबला तो अब करही के परी। हाँ, मुकाबला करही के परी। हे बनवरिया दहिजरा के पुतवा, हे तोर खटिया निकले, तुहे भगवती माई लूट के लइके जाए, दहिजरा के पूत, उखरी परव तू। ई काव रंगबाजी करत है रे दहिजरा के पुतवा? अरे मोटकी, तै यहाँ कैसे आई गए? हाँ मोटकी, तोर दुश्मनवा रे दहिजरा के पुतवा। ए भतार काटो, तोहरे शरम नाई आवत है, यस तोहरे आँखी के पानी गिर गए बा। हाँ, दूसरे के मर्दे के संगरी रहे रंगरलिया मनावत है रोडे में भतार काटो। जबनिया संभारी के बोलियो दखिनाहा, हाँ, जबनिया संभारी के बोलियो। हम खीरा खरीदत रहन, जानियो कि नाई जानियो? हमसे जबान लड़ाइयो ना, और हंगरी दिखाइयो ना, नहीं हथवा पकड़ के तूर दिया भाई। जानियो भतार काटो। खीरा खरीदत रहियो कि बड़े जन से चुम्मा लेत रहियो? पुरबहिया भतार काटी कती त ललकी दखिनहिए काफी बाटी, लेकिन बनवरिया दहिजरा के पूते से तो हम अकेले निपट लियब। का करबू हमार, का करबू हमार, हैं? का कइ लेबू हमार? तोहार मर्द हुए, बड़ तोहरे लोग के तकलीफ होत बा, जेकर मर्द होते बोलते नहीं बा, इनके लोग आही पिदिर पिदिर करे भी काम कानी काव। नहीं तो का करबे? उखाड़ लेब झोंटवा। आज होई जाए तब। आज तुहे पता चल जाबे करी, आज पता चल जाई कि एकर झोंटा उखड़त बा। अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप। हे ललका दखिनाहा, छोड़ो, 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 पुरबहा के छोड़ो। दहिजरू क पूत, तू पहिले हमसे निपटो, तब तू पुरबहिया छोड़ायो। अरे बाप रे बाप, मार डारिस मोटकी, रे मोटकी, यही दिन रात कत्ती तोका पाले रहन, हमार करिहिया तूर डारे, मार डारिस मोटकी, अरे बाप रे बाप। ए भैया बाबू लोग, जाए हो ना, जाए हो ना, वीडियो नीक लाग होई तो लाइक, सब्सक्राइब, शेयर जरूर कइ दिहो।